अरे दादा, अरे दादा, ई त जिंदगी दहिजरन बर्बाद कइ दे। हमार बुढ़वा करत करत मरि जाए, हम त जना मरई अटके, और जौन दुइ मिला बाहेन उन्ने खाई खाई परी रहथिन खाली। यह दादा, यह दादा, बुढ़वा कहाँ गवा? यह देखा, यह देखा, बुढ़वा मा घास गाजे बा। इन्हने अइयवन न कहीं कि एके काट बाल के डाल दे गोरुअन के। आवा जा, आवा दा आज बुढ़वा के, आवा दा आज बुढ़वा के, हम बलवाइत है घास, बलवाइत है घास। अरे अइया, अरे बैठी हैं घरे में चार थरिया खाई के। आवा जा, लाई आई याद गाहन ना तोहार मारा धरे निपोरा, हे निपोरा, सरकावई वाला। आवा दा आज बुढ़वा के, आज ई घास त नवई बालाई दे। आज ई घास बाले से पहिले हमके बलिही बुढ़ऊ। आवई, आज ई घास नवई बलाए। निपोरी नाही त खाली खाई खाई पड़ी रहत जाबू। गाय गोरुन के ना कहीं कि काट के दई दे घास पात। खाली इही बुढ़वा और बुढ़िया के जिम्मेदारी बा। हाँ, बुढ़वा बहरे करत करत मरि जाए, बुढ़िया घरे करत करत मरि जाए। हाँ, बतावा, ना कहीं घड़ी घंटा बैठ जाए बुढ़िया के लग्गे, बुढ़वा के लग्गे, गोड़ हाथ दबाई दे, दिन रात खाली खटत रहे, खटत रहे। अरे राम, हमार बुढ़वा दहिजरा अइसन बा है, न कहे चली कतौ चार धाम यात्रा कइ आई। बतावा, ई कुल करे के उमर समय हवै? इन्हने अइयवन के करे के समय बा, तन्ने खाई खाई खाली निपोरा लाइक बैठी रहथिन। के के आपन दुख दर्द कही? हे भगवान, आवे दा आज बुढ़ऊ के, आज बलवाऊ घास, बलिही घास न, घास बाले से पहिले, पहिले हमके बलिही तबै घास बलाए, नाहीं त न बाले दे। हाँ, अब खाली जब जरूरत समझ में आए तब अम्मा है, अम्मा, अम्मा हमें बनाए हैं, और बुढ़वा के बाबू बनइहीं, पापा बनइहीं। हाँ, का करे? काहे कि हमरे पसवा पाँच थान गहनवा जौन हमार पुरनियन दई गवा है न, उही के मारे हम अम्मा होइ जाइत है। हाँ, अब बुढ़वा 60 बीघा के मालिक हवे, इही के मारा पापा होइ जात है, नहीं तो मार के लतवा से भगाई देते ने दहिजरन, जवन हमरे सब साथे करी चरित्तर करत हैं न। खाली दिन भर खटत रहा, खटत रहा, कमर पकड़ ले है, गोड़ हाथ बतास होइ गे बा, डोलाबइन करत। माँ बुढ़वा 70-75 के होइ गे, बताओ के चरी कपारे ढोवे के उमर समय हव। इन्हने अइयवन के नाई समझ में आवत। बतावा, आज जुग जमाना बदल गया कि बताओ, अपने घरे के बूढ़ बुढ़ापन के भुलाई जात हन, ई निपोरा के चक्कर में। अपना मन करे पन्नी बिस्कुट लियाए लियाए रखे रही। न कहीं एक दुई आना बुढ़िया के दे दी, बुढ़वा के दे दे। हाँ, चला, घबरात मत जा, तोहउ सबे जब बुढ़ाबा तब समझ में आए, बेटवा पतोहू जब करी। आवे तो बुढ़वा का, आज ई घास तो नवई बालाई दे। बलिही, बालाई से पहिले हमके बलिही है, ई नेसुखा और गड़ासा कुल हम फेंक देबै। हाँ, आवा। बतावा, ई बेटवा पतोह कौने दिना काम अइही, नात नतेरुआ आय, करत करत जिनगी हमार बुढ़िया के बेकार होइ गया बाटे। आय। यह देखा, यह देखा, हमार बुढ़वा आइ गवा, चरी के बोझ लइके भइया। अरे, हम का कहेन, एक शरम न रहे। तू तेरे कामे कामे तू बुढ़ऊ कम अथा नाई है। हाँ। अरे बैठ जा, कादे से थक गा होबा, बैठ जा। अब तो हम का बोली, अहे ई कहाँ कुल निछवाई का एक कई त नेवाई का धोती रहा राम, ई कवने जगह निछवाया बुढ़ऊ? अरे वही ललकवा पियरकवा कुल बुढ़िया रहे कुकुर, और देखे बुढ़वा का गठियाए बा सामान। वह नीच लेहन, का करी? कुछ नाहीं, हम लोग घरवा से बेकार भा है, बहरवा से। यही कुकुर तोहई नोच ले, पसीना पोछ ले, पोछ ले पहिले पसीना, तोहई का बा। आउ आज तोहई बुढ़ऊ कहि देत है, आज तू घास चरी न बलब, हम ई गड़ासा फड़ासा न देब। अब बलब त पहिले हमके बलब, तबई बलब। नाहीं तो जान ला, ई ना कहइ कि यहाँ उमर समय में बतावा, 70-75 के तू होइ गए, 60-65 साल के हम होइ गए। चलइ चाहे चार धाम के यात्रा करइ, नाहीं कहत है कि तो घुमाई टहराई दे। यहीं खाली काम, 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 जिंदगी बर्बाद कइ दे बुढ़वा हो। का करबे बुढ़िया, जब उन्हने के खुदई नाहीं चेतता, त हमने का करी? सोचित है बिटिया पतोह का खइहीं। आय? ए तो बुढ़ऊ का। करे के पड़ता अपन एक माया। ना करबा त का जोतबा, बुढ़ऊ का खाबा? डांटे डपटे होता शुरू से, त आज ई दिन ना देखे के पड़त। एक निपोरा लिया के दे दे है ना, जौन उन्हने चच्चा थरिया खाए के परी रहत हिन, पसरी रहत हिन, खाली कहीं अम्मा, अम्मा बनाए हैं, तो पापा बनाए हैं, हैं? का करबू? जौन है चार पाँच थान तोहरे गहनवा भी ना तोहे अम्मा कहत हैं, हमके बाबू कहत हैं। अरे तू 60 बीघा के मालिक है तू। उही बिना बस, उही लेवई देवई बिना। जौने दिना उन्हने के नामे होए, हम तोहे पूछी ही ना उन्हने। उ तो हम जानत है, ये पोटली ले है, यही में अपने जान, अपने विदा के। अरे हम का बताएं, एक देखा वा निपोरा लाल आवत हन, टीनो पालिश लगाई के, अही अम्मा, पापा, न कहीं कि अम्मा पापा के समय बेला कुछ दे दिया करी। का कहबा? ए अम्मा। का हो? पोटलिया में पैसा वैसा ले है? देख। तो पाजर ले है। पैसा ले, पाजर ले है, त लेबे? हमके हाउ बड़की मोबाइल चाहता। निपोरा लेबे, हाँ? 4000 रुपया कम पड़ता। 4000 तो हम का करी? 4000 दे दे तू तो हम मोबाइल ले ली। अरे दैया रे दैया, वो एक मिलिक देहे है, चच्चा थरिया खाए के परी रहत है। या देख बुढ़वा के का हाल भवा बा, हैं? न कबे तो न चरी बाल देई, घास बाल देई, का गाजे तो रहत है कुल, कुकुर नोच ले। 3000 बाबू से ले पैसवा न। इनके बाढ़ हो देई, हमरे नाई बा है। जा, जब चरिवा बाल देई हम, दे दे तू हम। अरे। काम बात बाल आया, तू निपोर चल। हाँ, न कब बुढ़वा गई बोझवा थाम ले। ई न किया होए। अरे, इन्हने बहुत चालू हैं, इन्हने बहुत चालू हैं। दा, दा, हाउ गड़सवा दे बाल देई, पैसवा हमें दे। अरे, तू चला हर। तू हट, अच्छा, जा, अब आइए, जरूरत पड़ा ना। ना कहबा कि अम्मा के संझा के हाल खबर ले ले, आवत है त बाबू के गोड़ हाथ मीज दे। ई न किया होए। मोबाइल जमाना बा। अरे, तो बड़की मोबाइल के जमाना, हम मारब, हम भागा जाब, हमके मत सिखावा। दहिजरू के नाती नहीं तारे। हमें सबके। चल रे बुढ़वा, चली हमने, चल, चल, चार धाम की यात्रा पे। सही इन्होंने दैया कुछ ना करे दे। अरे राम, चल, चल बुढ़वा, चल, अरे राम, इन्होंने के ना, हम का बताई। तो दोस्तों, अगर आपके घर में भी बड़े बुजुर्ग हैं तो उनको थोड़ा वक्त दीजिए, क्योंकि ये जनरेशन ऐसा हो चुका है कि लोग बड़े बुजुर्गों का ध्यान देना थोड़ा कम कर दिए हैं। तो प्लीज़ आप लोगों से रिक्वेस्ट है कि अगर हमारी इस वीडियो से थोड़ा सा एक छोटा सा मैसेज हम लोग देने का प्रयास किए हैं, अगर आप लोगों को वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए और आप लोग ऐसे ही हंसते रहिए, मुस्कुराते रहिए। फिर से मिलते हैं एक नए वीडियो में। जय हिंद, वंदे मातरम।